अब ओकर आधा तो हिस्सा ले जात, काहे पूरा नहीं ले? माई का कहे रहे? सेवा जे करे वो पूरा ले। मतलब तू सेवा करे, सेवा करे रहा तब, हाँ। और बाबू कहे रहे कि हमार सेवा जे करे वो ले आधा का हिस्सा। बगीचा लेबा, खेत लेबा, गिट्टी लेबा, घर लेबा, कुल लेबा, गिट्टी बिट्टी गिरवाई दे कुल। आज हकदारी जमावत है, याद करा जब हम तोके साइकिल से लइ जात रहे पढ़े 20 किलोमीटर। और आपन भूल गया, जौन तार कपड़ा धोत रहे, आवत रहे नौकरी से, वाला भूल गया का? याद करा संझा के मार्केट तोके लइ जात रहे, फुल्की उल्की खियावत रहे ना। आपन भूल गया का? तार गोड़ दबाई और हाथ दबाई और मुड़ दबाई, पिरात रहा। तो तोके ना लइ जाई का? कान्हे पे घुमाए हैं हम। तो इतना सेवा करे, कम करे का? का हम साइकिल का नहीं का करा हम? तोरे दा लड़े हैं 20 जने से। तोरो भी दा लड़ा, हमारा दू जने को आ जाए। अच्छा, ई फालतू बात मत करे, जितना माल नहीं हमारे। ये हमरे जमीन में बा, देखा, नल भी हमरे जमीन में बा। कैसे माल नहीं तहारे?